भइया, दुनिया के लोग सुधर गएन, भारत डिजिटल होइ गए, लेकिन भइया, हमरे प्रयागराज पढ़े वाले स्टूडेंट के मकान मालिक, रूम मालिक, लॉज मालिक कभो जिंदगी में नाहीं सुधर सकतेन। जाना, सिर्फ इलाहाबाद नाहीं, जहाँ जहाँ स्टूडेंट पढ़त हैं, चाहे भइया लखनऊ, चाहे गोरखपुर, चाहे बनारस, हर जगह इहै हाल बा। मकान मालिक, लॉज मालिक भइया अपने रूमवा के सोने का अंडा देवे वाली मुर्गी बनाए दे हैं। जाना कि जेतना हिंकब, जेतना प्रेशर देब, ओतने गच्चा गच्च लड़के पैसा निकाल के देही। और भइया, रूम मेंटेनेंस के नाम पर घंटा, अगर नीचे टाइल्स फूट गई, ऊपर झरझराता, तो नहीं 6-6 महीना तक मिस्त्रिये ना मिलतई, खाली सांत्वना देही, जब तक भइया तू रूम ना छोड़ देबे। और जैसे रूम छोड़ देबे, वैसे भइया उनका 2-4 हजार भाड़ा बढ़ जाए। भइया, मकान मालिक, लॉज मालिक के अगर बस चले न, तो जौन महीनवा 30 दिन के होत है, ओके घटाए के महीनवा 15 दिन पे कइ देई, और हर 15 दिन पे भइया तोहार दरवाजवा ठोकी, "चलो भाई, भाड़ा लाओ।" अगर अंदर से कहि देहे ना कि "मालिक, सर जी, थोड़ा रुक जाइए 2-4 दिन, घर से पैसा आएगा तो हम दे देंगे, बहुत परेशानी है।" तुरंत बोले, "अरे यार, तुम्हारा रोज का नाटक है, ठीक है? अगर देना हो भाड़ा टाइम से दो, नहीं तो रूम खाली करो, ठीक है? अभी हमें बच्चों का फीस जमा करना है, अभी लाइट बिल जमा करना है, पानी का जमा करना है, घर का मेंटेनेंस देखना है, वाइफ को शॉपिंग कराना है, साड़ी लेना है उसको, ठीक है? पैसा दो।" भइया, परेशानी नाहीं समझते हैं, जाना। ऐसा लगत भइया ना कि जैसे स्टूडेंट के पैसा से ही इनकर जिंदगी चलता। भइया, मकान मालिक सोचत है कि स्टूडेंट के हम कितना दूह लेई, कितना चूस लेई, कितना जल्दी ओके कंगाल कइ के भइया घरे भेज देई और रूमवा भड़वा फिर से बढ़ाई देई। भइया, जौने रूमे में हम 2010 में रहत रहे 550 में, उ रूमवा सरवा आज उठा बा 5000 के। जाने भइया, 10-10 गुना बढ़ाई दे हैं सारे। उनके ई नाहीं पता बा कि जे जे दूर जाए के पढ़त है भइया, मीडियम फैमिली से रहत है, 2-5 हजार मिलत है, कबो कबो खर्चा होइ जात है, घर पे परेशानी होइ जात है, उन्हें भइया कौनो बात के लेना देना नाहीं रहत है। बस उन्हें टाइम से पैसा चाहे बस। जाने भइया, अगर तू रूम लइ लेहे तो तोहें दुनिया भर के नियम समझाए देही। रात 10 बजे के बाद नहीं आना है, अपने दोस्तों के साथ पार्टी नहीं करना है, रूम में हुड़दंग नहीं करना है, सीढ़ी पे आना जाना नहीं है, छते पे आना जाना नहीं है, वहाँ खड़े होके धूप नहीं लेना है, कपड़ा नहीं सुखवाना है, जाली के देख के ऊपर नहीं देखना है हमारे तरफ। भइया, दुनिया भर के नियम निकाल देही। भइया, इन्हन सोचत हन कितना जल्दी स्टूडेंट के बर्बाद कइ देई, लूट लेई और घरे भेज देई। जाना, ऐसन ऐसन मकान मालिक होत हैं। अरे सुधर जा मकान मालिक, नहीं तो सरऊ एकाध दिना न कौनो के रिमांड पे चढ़बा तो तोड़ ताड़ देही तोहे सबन के, जाना, कुल नशा हेराई जाए। तो भइया, वीडियो अच्छा लगा हो तो शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। और हाँ भाई लोग, अगर डायरेक्टली मकान मालिक के पास वीडियो नाहीं शेयर करत है तो कौनो बात नाहीं, इनडायरेक्टली करा भइया, अपने दोस्तन यारन में ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, खुदे पहुँच जाए। तोहार सबन के बात हमेशा उठाए है, आगे उठाउब। प्यार आशीर्वाद बनाए रखे। लव you भाई लोग, लव you.